हे चाची, भैया जौन है कि बियाह बर होए गा होए, बिदा बिदाई होए गे होए, है ना? आवे के व्यवस्था तो बनिन गे होए। अउ का बच्ची, इतना दिन चढ़ गए, आवे के व्यवस्था तो बनिन गे होए, आवत होइहैं भैया तुम्हार भौजी लइके की। निहारा, गौनई ओनई याद कइ लिया, अउ जौन है कि अंदर से दरवाजा बंद कइ लियो। हे चाची, या चीज तो हम पहिले से सोचे रहिन कि हम अंदर से जाके फटाक से दरवाजा बंद कइ लियबे, और जब तक भैया 5000 रुपया ना दीहैं, तब तक हम दरवाजा खोलब ना, चाहे जवन होइ जाई। अच्छा, अच्छा, धीरज धरे रहा जा, धीरज धरे रहा जा। पहिले दुलहिनी का तो आवे दिया कि पहिले दरवाजा न खोलबू, यही सब सोच विचार लिया जात यहाँ। आखिर पहिले दुलहिन उलहिन आवे तबै तो जौन है कि दरवाजा खोलबू कि ना खोलबू, सोचियो। अरे आवा तो होबे करे, बिदा बिदाई होई गे होए तो अपन थोर बेर लागे। अबे तो यही ठैया पहिले परछन वरछन करबू, और जौन है कि गौनई बजनई हियाँ गाय देहु तनी के, तो फिर जाऊ मोहार ओहार बंद करे। रंगोली उंगोली बनाए यहाँ कि नहीं बनाए यहाँ? अपन रंग घोर के एक ठैया टठिया में धई दिया, तू देखत हू अब टीवी में रंग धरे रहा थी, एक ठैया लोटा में चाउर वाउर भर के धई दिया थी। हे दादी, वा सब व्यवस्था तो हम जौन है भिनसरही से उठ के कई लीन। हम गईन पहिले जौन है पूरे गाँव में घूम के फूल उल तूर लाइने। खूब बढ़िया बड़ी बड़ी के रंगोली पूरे रास्ता में बनाए ही। और जौन है कि एक ठैया लोटा में बढ़िया अच्छत और जौन है कि चाउर भर के सब धरे ही। अउ का, रंग वंग घोर के टठिया वठिया पहिले सब व्यवस्था कइके धरे ही। अब हो ई थोड़ा हम करीन कि आवे लागे, विदाई हुए, दुलहिन आवे तो फिर जल्दी जल्दी जन कहती वही कहती भागे भूगे का रहे। हम सब कुछ की व्यवस्था पहिले से करे ही। ठीक है, ठीक है भाई, पहिले पतोहिया का हमरे आवे तो दिया। या का बा अम्मा, लइके ठाढ़ यह, तुम के के इंतजार में ठाढ़ यह? अरे बेटवा, तुम अकेले काहे का आया? दुलहिन कहाँ है? गाड़ी में बैठी नहीं है। अरे भाई, दुलहिनी को उतार के लइके आवा, परछन वरछन करी। जौन है कितनी देर से सब निहारत यहाँ दुलहिनी का, और तुम अकेले थोड़ा आवा जाते, जब बिदा बिदाई कइके लइके आवे तो जोड़ा के साथे आवा जाते कि तुम अकेले उतर के चला आया। हे अम्मा, कौनो दुलहिन उलहिन नहीं आई है, दुलहिन उलहिन कौनो नहीं आई है। तुम दुलहिनी उलहिनी के इंतजार में ना बैठा। जौने दुलहिनी का तुम परसिंद करे रहू, हम बियाह बर कइके गा रहीन लावे ना, वहका नौलखा हार चाही। जब तक वहका नौलखा हार ना मिली, तब तक वह बियाह बर हमरे साथे नहीं, केहू के साथे ना करी। जे केहू वहका नौलखा हार बनवाए के दे, वही के साथे वह बियाह करी। का कहा बेटवा, नौलखा हार चाही? नौलखा हार ले तो बियाह करे? अरे मोरे माई रे माई, या कवन बात भई आई? या कवन बात भई? इतने वहाँ से बारात गई और जौन है बाराते मुन का कौन नौटंकी करे के रही? अगर उनका नौलखा हारे चाही रहा तो यह सब बात पहिले करे के रही कि नहीं करे के रही? जो हमार सबके दिए के हैसियत होते तो हम सब बियाह बर करित, ना होते तो ना करित। या का बा कि बियाहे के जूनी मंडप में जौन बैठे आवे के रहा तो फिर ये नौटंकी करे लागी। लावा समधिन जी के लगे फोन मिलावा, हम बात करी तो। हे अम्मा, केहू से बात बात करे कौनो जरूरत नहीं है। वह के अम्मा खुदे परेशान है बेचरियऊ, का करे वह, उनके बस में कुछ नहीं है। हमसे खुदे मार कहत रही, हम कुछ बोले लायक नहीं है। हम कहेन कि तुम उदास न हो अम्मा, तुम्हार कौन गलती है? एमा तुम्हार कौनो गलती नहीं है। जौन करत हैं तुम्हार बिटिये करत हैं, भोगिहैं तुम्हार बिटिये। यह है कि इनके पीछे तुहू भोगबू, अब जय दिन तुम्हारी खोपड़ी पे रही हैं, जौन है कि और उनके कौनो गलती नहीं है। उनका का कहबू तुम, खुदे मार शर्मिंदा है, उनके दुआरे से बारात चली आई और जौन है चार ठैया मनई नहिन का तो सुनावत होइहैं, जौने कहती जात आवत होइहैं, यही कहत होइहैं, "बिटिया के बारात आई रही, बारात लौट के, बारात लौट के," यही इतनत कहत होइहैं। मुला वो उनके बिटिया के कहे, उनके कौनो लाज शरम हइये नहीं है। उनका नौलखा हार चाही बस, महतारी बाप के मुँह नहीं देख पावत हैं। उनका नौलखा हार जे केहू लाए के दे, वही के साथे बियाह बर करिहैं। देखा कौने जन्म के लाए के दिया थी। अरे मोरे माई रे माई, यही तीना के है, यही तीना के है। हे बच्ची हे, हे मंझली, भले भवा, भले भवा, अबे थोरे गदहवा खेत चरे है थोरे, जौन है कि भले की बारात गए रही, मुला बारात लौट आई, बच गए तो नहीं। यही तीना के चालाक चतुर चंट पतोहिया पाए जाते तो काहे लगते, तो कहाँ जाए के मूड़ पटकते आए। तुमका पट्टी न पढ़ाए रहते, तुमका सेटबे न करते, तुमका सास का बनौते, तो तुम्हार खुदे वा सास बनी रहते। हाँ बड़कई काकी, बात तो ठीक ही न्याय। यह दिनक लड़की के हमरे घर में जरूरते नहीं है। जौन अपने महतारी बाप के जब मुँह नहीं देखत या है, और जौन है कि बारात में बैठिस नहीं मंडप में शादी करे के ताई, वह कौन हमार सबके इज्जत करते हैं? जौन मन ओहके कहते वह करते। आज औते बियाह के, काल से वह के फरमाइश चालू रहते। कहूँ शॉपिंग करावे ले चला, कहूँ या लिया, कहूँ वा लिया, हम सबे कहाँ से लीत आए? वह के आगे बियाह करे के जातिन झुके का परबे करते हमेशा कि तो छूटा छूटी होते। यसे भला अहै कि भले कैंसिल होइगा, भले बियाह बर नहीं भवा। अब देखो पछताइहैं, मैं पछताइहैं। का हुआ उनके बियाह होए थोड़ा, मैं सोचत हुआ कि उनका नौलखा हार दई के लई जाए तो मैं जौनी तिनक लालचिन है ना, उनके साथे केहू बियाह बर न करी। एकरुआ जो पछताइहैं, हमरे खियाँ फिर फोन करिहैं। मुला सोचत हुआ हम जाबे उनका बियाह कई के लउबे तो कब्बो न लउबे। अरे चला बेटवा, तुम छोड़ा यही दिना के चक्कर, तुमका मारे लड़कियन के मिली है। चला खा पिया चल के जौन है खाए पिए का, भले जौन है चला आया। इतना के हमका पतोहिया चाहबे ना करी लालचिन, जौन है कि अरे आवे हमरे घर में रहे, चाहे गरीबे रहे, हमार सेवा पानी करे, हमार सबके कहा माने, या थोड़ा वा के उनके फरमाइश में बियाह भा नहीं तबे से चालू हो जाए। चला तुम चाह पानी करा चल के तो बताई हम। हे भौजी हे, हम सुनी ही इनके बिटिया के बियाह रहा है, का भाई बरतिया लौट गए का? आउ का, अरे बिटिया बड़ी चंट है, बारात आई रही दुआरे, मंडप में बैठबे नहीं बे, बियाह बर नहीं किहिस। कहिस जब तैया हमें नौलखा हार लाए के ना दी है, तब तक हम बियाह बर ना करबे। भला बतावा ले, केहू तुरंत तुरंत इनके ताई केहू नौलखा हार लाई? बारात लौट गए है, मुला इनके बिटिया बियाह करिस नहीं। अरे चला, हमरा तुमका का करे का है, भले है, चला चली जाए घरे अपने काम में। आज गांव देश सब यही दिना कहत है, सब हमें बोली ठेली मारत है। हमरे सुनीता यही दिना ना करे होती, सुंदर से बियाह बर करके अपने ससुरे गए होती तो काहे के ताई आज हमें केहू कहते यही दिना। अब भला बतावा ले, हम कहाँ इनके ताई रिश्ता देखे सुनीता के ताई, कहाँ इनका देखी जहाँ इनके हर जौन है मांग पूरी हुए। के नौलखा हार दिए, भला कइयो जगह तो देखिन यही मनई कह दिया कि भाई तुम्हरे बिटिया के बड़ी भारी मांग है, तुम्हरे बिटिया के साथे के बियाह कर पाई? अबे तक लड़कन की मांग रहत रही, अब लड़कियन की मांग होई के सुने लागिन हम। सब यही दिना कह के हमार मजाक बनावत ही। अब जौन है कि हम कहाँ करी इनके बियाह सुनीता के। हे मम्मी, का बा तुम सोचत यहाँ बैठी यहाँ आई? चला खाना पीना ना खाबू का? अरे बिटिया, हम तुमका का बताई, हमरे भूख ऊख नहीं है, जा तुम खाए लिया, जाके बप्पा को निखार दिया खाए लिए, तुमहू खाए लिया, हमरे जब भूख लागी तो हम निखार के खाए लिया बाय। हे अम्मैया, का बात भय आई? जब तुम्हरे भूख लागे तुम निकार के खाए लेबू, आज तक तो यही दिना कबो नहीं करू कि जब तुम्हरे भूख लागे तब निकार के खाए लिया। आज काहे ताई यही दिना कहा दिया भला? ये घर में यही दिना कबो भा है कि हम तीनों मिला साथे ना खाई हुई बप्पा हम तुम? चला सब केहू साथे खावा जाए, तबे हमहू खाबे, हाँ, तबे बप्पा को निकारबे जब तुम चलबू तो। हे बिटिया, हमरे पाछे ना पड़ा, जा खा जाए। लाओ देखी उनके बड़कई काकी लगे फोन करी देखी, कहियो रिश्ता हो बतावत रही, जब सुनीता के रिश्ता नहीं तय भा रहा तो शायद ये वहीं से कहूँ से लह जाए। हेलो, नमस्ते काकी। नमस्ते बड़की, नमस्ते। और भले है? का हुआ त है? कुछ नहीं काकी, बैठक परा है, खाना पीना होए गा है। और तुम्हारे हियाँ सब ठीक है? खाना पीना होए गवा? का होए रहा? हाँ हाँ, हमरे हियाँ सब ठीक है। एक जगह नौता परा है बियाह, वहीं जाए के तैयारी होए रही है। अच्छा काकी, फिर ठीक है, जाओ नौते, तनी कौनो बात करे के रही, फिर फुर्सत में करबै। अरे नाही नाही बड़की, बताओ बताओ, कौन बात करे का है? हम जौन है तैयार बैठी है ना, ऑटो वाले के निहारा जाता है, बैठी नहीं, बताओ। हे काकी, तुम वही बीचे जौन है कि कौनो लड़का बतावत रहू हो मैं सुनीता के ताई, कइयो ठैया बतावत रहू, अपन एको ठैया से देखतू जो तलियात तो बताऊ तू, हमें सुनीता के जौन है कि बियाह बर करे के रहा है, और अपन देख ताक के यही बहार में हमहू कह दी, बियाह के सीजन चलत है, अपन छुट्टी मिलते हमहू का। हे बच्ची, माफ करे, हम तुम्हारे सब चीजी में साथ दे सकी थे, मुला बियाह बर करे के विषय में तो हम भाई तिनको भाई नहीं बोल सकी थे। जौन है कि तुम्हारे बिटिया का सुनी है नौलखा हार चाही, बारात लौट गए, या तो भाई बड़ा गजब भवा, यह दिना आज तक गांव भरे में कबो भा नहीं है, तुम्हारे निखिया भवा। अब भला बतावा ले, तुम्हारे बिटिया से के बियाह बर करी है? जे केहू सुनी कि नौलखा हार मांगत है, तुरंते कैंसिल कर दे। और जौन है जे ना जानत रहे वही चाहे हामी कार भरबे करे, नहीं केहू तैयारे ना हुए पहली बात। और हे बच्ची, हम कहा तो हाँ रही न, कहियो ठैया नीक नीक सुंदर सुंदर बेटवा है, मुला नौलखा हार अब का जनी केहू दे पावे ना दे पावे, यही के ताई हम नहीं जानी। तो भाई अब अपन जौन है कि अपन कहूँ और देख लिया, हम जौन देखत कहत रही लड़कवन का, वह सब भाई तुम्हारे खिया करे के ताई राजी न होइहैं, कहे से कि उनका सबका जौन है कि अपन सीधी साधी लड़की चाहिए, ना चाहिए कि हाँ पहले से कटर कटर बोले, मांग जांच वह के शुरू हो जाए, उनका सबका इतना बिटिया ना चाहिए। अपन कहूँ और देख के कह लिया बहनी। ठीक है, अच्छा काकी, फिर धरी थे। ठीक है, धरा, धरा, जब कबो तय वय कहूँ से होइ जाए, कबो बियाह बार करी, नौलखा हार वार मिल जाए, तो फिर हमहू को नौता दिहु, आउब जरूर कह के। आ देखत हा, देखत हा, बड़कई काकी भरी बोली बोलत यहाँ। आज बड़कई काकी भरी बोली बोलत यहाँ, नहीं कौनी दिन बतलात रही, आज कौनी दिन बतलात यहाँ, गिरा समय चलत है हमार। हे भगवान, हमसे ये का होइगा? हमसे बहुत बड़ी गलती होइगे, हमसे बहुत बड़ी गलती होइगे, जौन हम बियाहे में इतना बात कह दीन, नौलखा हार मांग लीन। हमरे मम्मी के सबके सामने कितना झुके के परत है, सबसे कितनी विनती करे के परत है, तबो हमरे साथे केहू बियाह करे के तैयार नहीं हुआ। आज हमें एहसास होत है अपनी गलती के, सही बात है, हम बहुत गलत करिन, जौन इनके इतना समझाए के बावजूदो हम नौलखा हार मांगिन, हमें जौन मिलते मिलते हुए सही सही बात रही। आज हम समझ में नहीं आवत है, हम का करी, जेहिन होत तेहिन हमरे मम्मी के सुनावे लागत है, बारात लौट गई, बारात लौट गई। हमरे समझ में नहीं आवत है जे जौन है कि हम का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। हमार यही अब मन कहत है कि जौन है फोन करवाए के वहीं से कह दी कि फिर से सब केहू आवे, हम बियाह बर करके जाबे, चाहे हम क्षमा माफी सब कुछ मांगे के लिए तैयार यही। हे मम्मी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें अपनी गलती के बहुत एहसास होत है। हे मम्मी, कहत हुआ तो हम वहीं का फोन कर दी, उनसे सब केहू से क्षमा मांग ली, माफी मांग ली, कह दी कि चले आवे सब केहू, हम सब जनी के साथे जाए के लिए तैयार यही, सबसे बियाह बर करे के लिए तैयार है। हमका चाहे कुछो न दिए, लेकिन हमका ले चले, हमका ले चले अम्मी। हमसे तुम्हार या दिन देख नहीं जाता है, तुम्हारे दुख हमें पता है, तुम यही के सोच में खातू पीतू नहीं है। का करी बिटिया, देखत यहाँ, देखत यहाँ, जेहिन हुआ तेहिन सुनावे लागत, जेहिन के लगे फोन करे, जेहिन रास्ता बिरास्ता मिलत है, आवत जात है, वही सुनावे लागत है। का करी बिटिया, अब जौन तुम करे आवा का भोगे के तो परबे करी। हम यही लगते फौरन फोन करीत है, फौरन फोन करीत है, हम क्षमा मांगबे, विनती करबे, लेकिन ये हमें जरूर कह के सब जने। हेलो, हम सुनीता बोल रही हैं। हाँ तो बताओ, अब तुमका कौन काम पड़ गा हमसे सबसे आए? हम कौनो सुनीता उनीता के नहीं जानी तुम। ऐसा ना कहा, ऐसा ना कहा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, हम क्षमा मांगित है तुमसे, तुम्हारे घर वाले से हम क्षमा मांगित है, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, हमें माफ कर दिया जा। हम जौन है कि नौलखा हार मांगिन, हमें नहीं मांगे के रहा है, हमसे भूल में जौन गलती हो गई क्षमा कर दिया, हमें कुछ ना चाहिए, हमें कुछ नहीं चाहिए, बस हमसे शादी करके हमका अपने घरे ले चलत जा। अब तुमका केउ न लाए समझो, तुमका नौलखा हार चाही रही ना, अब जहाँ तुमका नौलखा हार मिलत हुए वहीं से शादी ब्याह करा। ऐसा न कहा, हमार मम्मी बहुत परेशान है, बहुत परेशान है, इनका बहुत समझावत रहिन, खात पियत नहीं, खाना पीना सब कुछ छोड़ दिए हैं, पगलन के तीना बैठी रहत ही। और जौन है जे केहू आवत जात इनका बहुत ताना दियत, इनका बहुत दुख होत है। हमें अपनी गलती के एहसास भा है, जौन है कि ऐसा ना कहा जा, सब केहू आवा, अब हम चले के लिए तैयार हैं, हमका कुछ ना चाहिए, हमका कुछ ना चाहिए, हम सही से रहवे, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, क्षमा कर दिया। ठीक है, तुम्हरे मम्मी वाली बात है, ठीक है, हम सबइ अउबे, लेकिन एक बात सुन लिया, नहीं मम्मी की वजह से आए रही नहीं, नहीं जौन है तुम जौनी तीना करे है ना, तुम्हरे साथे केहू बियाह करे लिया एक तैयारे ना हुए, तुम्हें जौन नौलखा हार के बहुत मुँह है। अब जौन है तुम्हरे मम्मी के ऊपर तो हमें खुदे वही दिन दया आवत रही, मुला हम करी तो करी का। ठीक है, अच्छा फिर मम्मी से बताइ दिया, हम आए अउबे आपन, अब की एक हमहिन अकेले अउबे, बियाह बर होई के आपन चली आऊ, जौन है कि आपन ठीक है। ठीक है, हम बहुत खुश यही, हम बहुत खुश यही भाई, मम्मी से अपने बतौबे तो हमार मम्मी बहुत खुश हो जइहैं। हे मम्मी, दुखी ना हुआ, जौन हम गलती करे रहिन, वह गलती हम सुधारित है। हमें कुछ ना चाहिए, हमें कुछ ना चाहिए। हम जौन एक अपने ससुरे वाले से फोन करके माफी मांग ली ना, अब सब केहू हमका लिए आवे के लिए तैयार है। मम्मी, इतनी दुखी ना हुआ। अब जौन गलती कइ दिन, वा तो कइ दिन, लेकिन कि अब हम क्षमा खूब मांगिन, अब सब केहू आवे के लिए तैयार है मम्मी। सही बात बिटिया, सही कहत के, हाँ। हाँ मम्मी, सही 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 बात कही था। सब लोग आवे के लिए तैयार हैं, कहें कि अब की ज्यादा केहू ना आए, एक आध दो मिला आई हैं बस, और अपन सारी व्यवस्था कर लिया जाए, जल्दी विदा विदाई हो जाए। चला बिटिया, यह तो बड़ी खुशी की बात है, जौन दामाद जी आवे के लिए तैयार हो गए। नहीं हम तुम्हार बियाह कहाँ करी, दर दर भटकित लइके, मुला तुम्हार बियाह ना होते तुम जौन करे यहाँ नौलखा हार जौन मांगे रहो हो, लेकिन कि चला कम से कम अब तो समझदार हो गए हो। अच्छा फिर चला, हमका जौन है तैयारी बहुत सारी करे का है, चली जल्दी जल्दी तैयारी में लागी। भाई, कन्या को बुलाया जाए। हाँ हाँ पंडित जी, कन्या तैयार हो गई है, आए रही है, आए रही है, थोड़ बेर लागे बस। भाई, अब ब्यूटी पार्लर वाली के थोड़ बेर हो गई आवे में, तो हम सबे करबे का करी। उनसे कहे रही कि भाई जल्दी से आ जाओ समय से, लेकिन बेर कइन दिया थी। अच्छा तैयार हो गया है पंडित जी, ज्यादा देर ना लागे। और मम्मी, सब ठीक है ना? हाँ हाँ बेटवा, सब ठीक है। जौन है कि तुम हमार बिटिया जौन जौन कही वा बात मान लिहा, हम बहुत खुश यही। नहीं हम अपने सुनीता के शादी कहाँ से करित। और जौन है कि जौन मैं करे रही वह के ताई हम क्षमा मांगी तुमसे, एक बार चाहे मांगी चाहे हजार बार मांगी, जौन है कि जौन करे हैं अब तो करे नहीं है। हे मम्मी, वह के ताई तुम्हें परेशान होए के जरूरत नहीं है। हम तुम्हरिन ताई ज्यादा कई के आइन है। हम जौन है बतावे लागी मम्मी, यही यही दिना हाल होइ गया है, तबे तो हम और कई के कहेन कि हम वहीं से अब शादी बियाह करबे। नहीं माई, थोड़ा जो इतना सुनीता करे रही, तुम परेशान ना हुआ, सुनीता कौनो चीज की दिक्कत ना हुई। हमरे किहाँ जौन चीज खावा पिया जाए सब कुछ उनका मिली, चाहे नून रोटी खाब तो वहू खइहैं, ना खाब ना खइहैं। जौन है कि और सोचें कि कौनो चीज के मांग जांच करे, तो हम सब ज्यादा भाई अमीर तो है नहीं यही कि जौन चीज मंगिहैं वह चीज उनके लिए लाए के धई देबै, और कौनो चीज की कमी तो वैसो भी ना हुए देबै। और फिर ठीक है मम्मी, अब जौन हुआ है हुए दिया। हे बेटवा, हम तुमका पाए के बहुत खुश यही, बहुत खुश यही। हम कबो नहीं सोचे रहे नहीं ना हमार बेटवा मिल जाई। और कि हमरे मम्मी दादी लोग तो बहुत नाराज रही, हियाँ आवे न देती कबो, लेकिन उन्हों को हमें बहुत समझावे के पड़ा है, मम्मी अब हमें जाए दिया, तब आवे दी, नहीं आवे नहीं दियत रही, कहत रही तुम्हरे ताई 52 लड़की मिली हैं। भले किहा बेटवा, मम्मी का समझाया समझा, हमरे ऊपर बहुत उपकार करे यहाँ। चला पंडित जी, बियाह बर चालू करा, आए गई सुनीता। हमसे जौन गलती होई गई, वहके ताई हम तुमसे क्षमा चाहित है। और जौन है कि तुम समझा हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान करत, हम यह एहसान कबो न भूल सकबै। जौन है कि जौन हमरे इतनी गलती के बावजूद है हमसे माफ करके हमें साथे बियाह बर करत है। हमरे जौन है मम्मी है बहुत परेशान रही ही। अच्छा चुप रहा, चुप रहा, तुम्हारी मम्मी नहीं हमारो मम्मी यही। अब जौन है जौन होता है हुआ ही दिया, जौन गलती भय ओका सबका भूल जा अब। हाँ बिटिया, अब ओका भूल जा, बार बार का वही बात याद करत हो। चला पंडित जी शुरू करा बियाह। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, हमरे बिटिया के बियाह हुए जात है, एक चक्कर देखियो नौलखा हार के ताई कैंसिल कर दी। आखिर एक ना एक दिन गलती के एहसास जरूर हुआ थे। अब इन्हों के समझ में आवा तो अपने क्षमा मांगी, विनती करी, तो जौन है बियाह फिर संभव हो पावा है। चला बहिनी हरियो, कौनो न कौनी दिना हो जाए। नहीं देखा तो समाज में कतना ताना सुने के मिलत, सब जनी कौनी कौनी दिना सुनावत रही, नौलखा हार चाही, नौलखा हार चाही। चला हुए सही, हमार दामाद समझदार रहा, बियाह बर हो जाता हमरे बिटिया के। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल को सब्सक्राइब कर दिया जाओ, जोने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।